जिंदगी झंड बा, पड़त बहुत ठंड बा। तबो अपने सब आग जला के बैठा बाटिन, ये बात के घमंड बा। साला जैसे ठंड ना है, मेहरारू होइ गए बाय। ई का कहता रज्जू भैया, ठंडी कैसे मेहरारू होइ गए? अरे पगलवा, देखत ना दिन पे दिन के तेवर बढ़ जात बा। और तो और साला, मेहरारू की तरह यहू से बचे कोनो उपाय ना बाय। हाँ यार रज्जू, बात तो सही कहत हा। हम कहत ही यार, ठंडी त मेहरारू ज्यादा खतरनाक बाय। ऊ कैसे? कम से कम मेहरारू के नैहरे भेज के सुकून से जी सकत है, ठंडी कहूँ भेज सकत है? वैसे ठंडी पहले ज्यादा बढ़ गए बा। ठंडी की तो बात ना करे बहादुर भैया, साला एक हफ्ता से नहाए ना बाटिन, पूरी शरीर गंधात बाटे, सिर्फ सेंट मार मार के काम चलावत ही। सही कहत हा यार टिल्लू, ठंडी में कपड़ा उतारे के तो मन ना कहत बा, नहाए के। हाँ यार, सही कहत हा। वैसे भी अपने सबका कौन सा रोज नहाए नहाए के विश्व सुंदरता के अवार्ड लिए के बा? सही कहत हा यार, ये ठंडी में पानी देखे के मन ना कहता, नहाए के तो बहुत दूर की बात यह है। नहाई के? हियाँ सुबेरे सुबेरे कुल्ला करे जाइत है तो लागत है कि पनिया के सतो सतो दतवा बहरवाई जे। हम तो सारा रात में पानी ना पी सोवत कहीं। कहूँ भैया रात बिरात मुतास लागे, के उठे इतनी ठंडी में मुतकता है? हमका सार ठंडी से इतनी डर लागत है कि 4 दिन से हगे ना गए हैं। का? का? 4 दिन से हगे नहीं गा? काहे? साला सुबह सुबह पानी इतना ठंडा रहत है कि जैसे लागत कश्मीर से आवा बाटे। सुबह सुबह हाथे पड़त तो हाथ इतना सुन्न होइ जात है। और तू ही सोचा भैया, पिछवाड़ा का हाल होए। फिर जौन 4 दिन से खात है, ऊ कहाँ जात है? यही पेटवा में सींच के रखे भैया, एका निकाले के मतलब आत्महत्या करब बराबर है। बात तो सही कहत हा बहादुर, सुबेरे सुबेरे ठंडी में धोए से ना जान निकल जात है। 10 साले। आहा, साला इतना खतरनाक पादे है कि मरा मुर्दा उठ के बैठ जाए। लागत बा साला मूरी खाए का बा, बहुत बुरा गंधात बा। हमका लागत बा कि बहुत चीज खाए बा, हमका मिक्स गंधावत बा। अब का करी भैया, 4 दिन से हगे ना गा हिन। जब भी प्रेशर बनत है, अंदर के हवा बाहर के हवाले छोड़ दी थे। साले ते हमरे बगली ना बैठा कर। और ते साले कल हग के आए, अगर तेका पानी डर लागत होए ना, चला जाए खेते, ढेला से रगड़ ले। मारिस साला पूरा माहौल खराब कर दीस। हेलो। का भो रज्जू, के शांत होइ गया? लागत आ पनिया पे गटइया में बर्फ बन गया। सही कहत ना रज्जू भैया? अरे नाही नाही, बेचारे के बियाह नहीं होत बा और ठंडी बढ़त चली जाती है, तू ना समझ पाए के दुख। ई का रज्जू, तुका बियाह करे का है? बतावा, टिल्लू के सड़होरिया से कराई दी। हमरे सड़ुआइन के बियाह तय होइ गया है, तुहिन करवा दे अपने सड़ुआइन से। इनके सड़ुआइन खुदे अपने तान रोज रोज नया नया लड़का बदलत रहत है। हे रज्जू, ढेर अनसन न बोला, नहीं तो बहिन। नहीं तो का? नहीं तो, नहीं तुका गरिया देब बहिन। अरे माटी डाला। ला है ना। अरे यार, हमार कहे के मतलब रहा कि बतिया माटी डाला। तो पूरी बात बोला का ना, आधी बोलबा, आधी खा लेबा। चला, ई सब छोड़ा, ई बताओ रज्जू, का सोचत रहे इतना देर से? हम अपने ऑनलाइन क्लास के बारे में सोचत रही हैं। अरे राम रे राम, ये अकेल अकेल पढ़त बा। यही का कहत हैं, बाप गवार, बेटवा बने दिलीप कुमार। ई तो कोनो एंगल से डायलॉग मैच ना करी। साले चाहे मैच करे या ना करे, लेकिन दोबारा हियाँ पढ़ाई लिखाई की बात नहीं होए के चाहिए। हियाँ सिर्फ पंचायत होए, पंचायत। तू ही बताओ टिल्लू, तू ना देखात रहा, कहाँ गए रहा इतना दिन से? हम? हाँ, तू। अर्ज किया है, मत ढूंढो मुझे इस जहाँ की तन्हाई में। वाह, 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 वाह। मत ढूंढो मुझे इस जहाँ की तन्हाई में। वाह, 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 वाह। पहिले पूरी बात सुन ले करा, तो बोला करा। तो मत ढूंढो मुझे इस जहाँ की तन्हाई में, ठंडी बहुत ज्यादा बा, हम रहित अपने रजाई में। वाह, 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 वाह। अरे तू बोलबा यार। वाह, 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 वाह। तो टिल्लू भैया, आज के सिया चला आया? जौन तू दोनों जने पंचायतिया करत रहा है, तो हम वही खेतवा में हगत रहे, यही सुन के हमहू चला आए। वैसे टिल्लू भैया, ता शायरी हकीकत बयां करत बा। आदमी ठंडी में केवल दुइये जगह मिलत है। कहाँ, कहाँ? या तो रजाई के पास भैया, या तो लुगाई के पास। वैसे तो बात सही कहत है टिल्लू भैया, एक आध शायरी और हो जाए तो मजा आ जाए। तो अर्ज किया है, लौट कर वो दीवाने नहीं आए, वादा करके निभाने नहीं आए, भरी बाल्टी राह ताकती रही हमारी, और हम वो बादशाह हैं जो नहाने नहीं आए। ऐसन बादशाह आजकल तुका हर घरे में मिली है। दो बातों का रखना हमेशा ध्यान, मुश्किल वक्त में घबराना नहीं और ठंड में कभी नहाना नहीं। वाह, वाह, रज्जू भैया, वाह, रज्जू भैया। हाँ, ई बात सुन के रज्जू भैया 10 दिन न नहाब हम। हाँ यार, हमहू ना नहाब। अब चला घरे रहो, वैसे अगियो बुताई गए। चला। तो हेलो दोस्तों, वीडियो कैसी लगी? अगर वीडियो पसंद आए हो तो वीडियो को एक लाइक कर दें, एक प्यारा सा कमेंट कर दें और सब्सक्राइब करना ना भूलें। गाइस, ठंडी वाली वीडियो लेट में पड़ रही है, कोई बात नहीं, फिर भी आप लोग देखें और एंजॉय करें। आपको कुछ बोलने भैया? और का भैया, बस सबने देखा और अपन प्यार दिखावा, बस यही चाहिए हम और कुछ ना है। शेयर कर दिया जरूर।